कहाँ गई हो? हाँ, यहीं हन। अरे, लियो, ले आए ना। ई जौन लहंगवा कहे रहे उनके बरतिया में जाए का? हाँ, हाँ। हाँ, वो लहंगवा है, और ये हार लावा हन। अरे, ले आयो? हाँ। पसंद आए तुम्हें? हाँ, बहुत पसंद आए। हाँ, हाँ, यही के मारा हम लाइत है जौन ना, अच्छा चीज लाइत है। 15 लाख 200। कहाँ गए हो? हाँ। अरे, तू हरदम काम ही करत हो। कहे के मतलब कि तुम्हें रील मिक्स करे के लैपटॉप कहत रहे हो ना? हाँ, हाँ। लियो, ले आन। अरे, ले आयो तो। हाँ। अब तू एक दाएं कहब, तोहार जबान हम काट दी, तो काहे के मनसेधू फिर? इतना पैसा तू कहाँ पायो? अरे, हमार बाप दादा करोड़पति रहे हैं, तो कहे के मतलब ओकर सबका टेंशन ना लियो तू। अच्छा, अच्छा। 32 लाख 600 रुपया। बस, बस, पहुँचत हन साहब घरे। बस, हे, हाँ। तोरे मोबाइल पे कुछ मैसेज आवा है? देखो। बस, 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 यही, यही, यही है। हाँ साहब, आवा बा बैंक से। ठीक, ठीक। अरे, तू कहत रहू, तोरे नाव को रुपया हम नहीं जमा करीत, लियो, एनएससी कराए दे हैं 10 लाख के। 10 लाख के? हाँ, हाँ। जौन है, कौनो दिक्कत नाही है, तो एकदम उहाँ से निकारो तो। 51 लाख। कहे के मतलब है साफ साहेब, हमार बिटिया अब इनके खिया रहे ना, जल्दी अलगी विलगा होए बस। का हो, का मैटर है? काहे लड़ाई झगड़ा करत तू जने? साहब, जितना हमरे अटत रहा, जुरत रहा, कमाने न औलाद दिहन इनका, वो हमन कसर नाही ना, लेकिन ये बहू अलग रहा चाहत हईन, दूसरे जावा चाहत हईन, तो चाहे हमारे तरफ से राम राम है। तो जब वो नहीं रोकत हैं तो जाओ फिर, भेजो जहाँ भेजे के होए। हमरे बिटियो के एक इच्छा है। बताओ, तोहार का इच्छा है? हमारी इच्छा है कि इनके सगरो जायदाद में हमका आधा चाहिए। अच्छा, मतलब एलुमनी चाहिए। ससुर। तो दियो हो एलुमनी, अब छोड़त हो मेहरारू तो। अब साहब का बताई, ये सब जानते हैं, यही घर है और 10 बिस्सा खेत है, ले लिया आधा आधा। अच्छा, और उ जौन डायरिया मा 51 लाख 600 रुपया है, उका आधा आधा करे तोहार बाप अइहैं, वहू के आधा आधा होई। ओमन के भाई, अगर पैसा है तो वहू दियो। ओमन के ना दे पाऊ। काहे ना देहो? दिए के पड़े। अगर वो हमन के ना देबो ना, केस होए तोरे खिलाफ फिर। सोच लियो साहब, बाद में बात से मुकरे ना। सोच लिया, तू दे 51 लाख 600 मा से आधा। तो लियो फिर, 25 लाख 50 हजार 300 रुपया होत बा आधा। अतना कर्जा तू भर दियो, अतना कर्जा हम भर दी। ई कर्जा रहा है? नहीं, हमें दहेज में मिला रहा। अरे, इतना तोहरे बिटिया के शौक पूरा करे में हम कर्जा होई गन। साहब, हम ई कर्जा वर्जा ना दे पइबे। हम लिए वाली बात किया है, दिए वाला थोड़ो। सबसे ज्यादा दुष्ट ई नोटी औरत है। ले लेकर बंद कर थाने मा। जहाँ देख बारी आई हुआँ कहा थे हम लिए वाली बात, हम दिए वाली नहीं। चलो तुहूँ, आधा भरे के पड़े तुहूँ का।